का हो अभिषेक भैया, बड़ा मुस्कियात घूमत हा, का बात है? कहो, नींद आवत है कि हंसत हा कि सोवत हा? अरे यार। अउहान हा? रतिया में सोया नहीं का? नहीं यार। काहे का? गोड़ पिरात रहने। ए यार, तोहार कै साल उमर है? अरे, 15 साल। 15 साल में गोड़ पिराए लागे यार, तोहार बुढ़ा ही है, हमका लागत है। हैं? कहो। तो डॉक्टर से दवाई उवाई नहीं कराया? अरे, डॉक्टर का तो दिखाए थे, दवाई। डॉक्टर कहूँ देखात हैं कि डॉक्टर दुकान खोले बैठा है, अस्पताल खोले बैठा है, जाई दवाई कराओ। तो तू कहता डॉक्टर दिखाते नहीं। ई तकलीफ कब से आहे तोहका? अरे यार, आज रतिये से। आजे से आहे? तो डॉक्टर आजे हेरे उ लागे। आ तोहका जाए के रहा है, जौन अटे, जौन काम वाम करे वाली आए, दो चार ठे मेहरारू का भले लेती दिहाड़ी एक दुइ दिन के, लेकिन बाटियाँ पका के हाथ गोड़ एकदम दबाई देती, मुड़वा दबाई देती, गटई दबाई। बढ़िया दबाए होते हैं, 200-400 रुपया नहीं सही, तोहार गोड़ ना पिरा। गटई दबाए, ए भैया। अरे, ये तरह ना दबावती यार। और कोनो तकलीफ है? बस ये है, गोड़वा पिरा। बस, ये है। हाँ, यही बिना खुश हा, हंसत हा, पिरात है जौन। हैं? धन्य से। और? नेवता हकारी? सब बंद है। बंद है। हमका पता लगा कि काल कहूँ तेरही रही, जवैया रहा, नहीं जाए पाए। हमार मन के जा, मन के ना जाए। तोहरे मन के है। तोका घरे वाले मरिहे दो डंडा, ज्यादा दौड़ के, समझत हा? कलई बतावत है तू। हाँ। और नहीं तो कहा शर्त लगाई जाए। कहाँ तोहरे अम्मा कहीं जरे नेवता जाबे कि नाय? अभिषेकवा, अब हम मारा 2 घंटा आपकी तो चला जा। अच्छा, फिर मोटर बिक्की से जाबे, तेल ओल पैसा जौन लागे तोका देक पड़े। कहीं अच्छा चला देबे, फिर कहीं जौन पैंट धोए के प्रेस करके रखे आहे, वह पहिनबे। कब अब देख तो हाँ यार, लीला बहुत न्यारी बाटे। यही बिना तोका अर्जुनवा बिगड़ा रहा है। हाँ यार, अर्जुनवा पर अर्जुनवा कहे कि जौनी दिन अगर हमका मिल गया अभिषेक, लड़ते ही अगर गिट्टी के आसपास दिख गया, मारा भीषण डंडा। कहो, कौन दुश्मनी है तो है उसको। उनकी हिम्मत ना है। हिम्मत ना है, कहत रहा, दिखाए भी दा, उनका लतिया होगा, समझता? दिन में 50 रुपये कभी लगाई दी, इधर खाते नहीं। के नहीं दिखाए? भाई। वो तोका ताड़ता है, हम बताई देते हैं। दिन में 50 चक्कर लगाई तो। कहाँ? एक गुड्डी तक का। जात है, डरात है, अच्छा, ऐसा ना हो कि हम भाई तो का। नहीं, नहीं, ये तू सधुआ से डरात है। सधुआ तू डरात है। समझत हा? सधुआ कहत रहा हमसे। तू डरात है। हाँ, नहीं कहा सधुआ बोलवाई। बोलावा। ठीक है, वहीं सधुआ बोलवाई थी और अगर मिल गवा, देख लिया तोका जौना टहड़काई दे। तो कहाँ मार को आ जाता? चला ठीक है। ठीक। लगी सर? ठीक है। अब वहीं देखा कुछ देर में बोलवाई थी। ठीक। ठीक है? हाँ। भैया हरे, बहुत बहुत धन्यवाद आप सबके। वीडियो अच्छा लगे शेयर करें, ठीक है।